यार जानते हैं, ई ठंडी अब का परत हो? जब हमरे बाबा के जमाने में रहल है ना, भाई साहब, ठंडी ऊ रहा परत ना, एकरी बिटिया का कही, लौके ना हो, इसे एक लाठा ना लौकत रहल। भाई, अब कम पड़त होगा। तोहरे आँख हो, देख ले, 1 किलोमीटर तक देखा, आराम से तू बढ़िया देख सकेला। आई बात कि ना समझ में? समझ में तो आइल है। हाँ। एक तो है, लेकिन तुहे कैसे पता चल कि जब तोहरे बाबा जमाने ठंडिया पड़त रहा है? जब हमने तापत आली, तो हमने छोट छोट आली, बाबा हमरे कुल कहा था न, समझला कि आज इतना परल बा, आज ई परल बा। समझ में आइल कुछ? इतना बड़ा रहल है, तब तोहरे ख्याल आवत है। अरे, इतना बड़ा रहब का हरिया बैठ के तापब ना हम। तोहरे बाबा के जमाने में का पड़ता है? हमरे बाबा के जमाने में जौन ठंडी पड़ता है ना, का पड़त रहल? जौन मनई हग के जाए जमिया हुआ। ओ, तब तू ना कह पावत है। हम बताई, हमार बाबा इहो रहना कहत, अगर कौनो भैंसा जात है ना, आगे हुई लगे जमिया। हम जानत ही तू है। अंगूरी मत देखा, तोड़ के गाड़ी में डाल दे। बात करबे इतना। तोहरे बाबा के हम ना जानत हई। नहीं, तोहरे बाबा के हम ना जानत थी। का जानते हैं? बहुत जानत। का जानते हैं? बूढ़ के रहने। तू सबकर बाप बूढ़ा है। का तोहरे बताओ हमारे बाबा के बारे में। अब जाए पूछ लिया केहू से। समझले, जब ठंडी पड़त हल ना, इतना लाभ में ना रहा लौकत, लेकिन हमार बाबा शेर रहने, तब वो जाए चपले कुहेसवा में। और के रात में जाए का तो लड़ ओढ़ियात। तब तो बाबा हमारे बतावत रहने, रजाई मसनी करता रहने। देख लइए। बाबा हमरे कहत रहने ना, जौन तोहार बाबा रहने, ठंडी के नाते उनकर गांड फटे रहने, हफ्ता ना नहाता रहने बतिया वाला। कहो ना, इसे सही रहल कि ना? सही कहत है। हाँ, हमार बाबा इसे खड़े मिर्ची खा जाता ना। खा पइबे? ये हमन कुछ का रखल है, हमन मिर्ची। ले आ तब खा ले, खा ले। तब आज साँझे खाइए ने, तरकारी बनाई के। चला, ई ससुर पागल है, कौन तू लिया, का गिला? अरे, हम थोड़ी न जानता लिए के सारे। साले चूतिया आई है संग हमरे। तोहार दोस्त हई? और कौन है? का है साले, कहाँ के लिया, का लिया? आज मिलिए लो, हम कल चल घूमी और जाए। मिलिए तो ऐसे लिया कहीं बे? और कौन है? चला, चलावा। आजू इतने ठंडी में जो सांसद विधायक हैं ने, हाँ। ये सबके चाही जानते का करे के? कंबल बांट दे ऊपर। जितना बूढ़ हैं, बुजुर्ग हैं, ये सब आशीर्वाद देते हैं। अरे, तू कहाँ ने प्रधान बांटत हैं? कौन? बटिहे का हो, जब पैसवा ले ला ले, ओटवा दे, ओट दे ले, हाँ। फिर पैसा ले ला ले। पैसा ले ला ले। और कहबे हमें 1000 चाही, एक ओट के। पहले बतीबे। हमें तो मिलल एक ठे। का मिलल हो? अरे चद्दरवा। पाए है? और का नहीं? को हम तो ना पेलियो। हमहू के ना मिलल। काहे? ये आग लगैले अब। का आग लगावती? काले आने के उसने बताया ना? हैं? तोहरी समझ में ना आवत त कहले। तब का मरबे? काहे ना मारा? का अब्बे सांसद के यहाँ बवाल कर देब ना। हाँ। हम तो। ज्यादा मत बोल। काहे? हम दे लेन त का अपना सबके? नहीं, काव कहबे? काहे ना का? जब देत है ना त काव कहने? कहने के उसने बताया। काहे ना बता, जो आए? दे लाने तो। तू से जौन खाए तौन हजम ना होत। तोहरे पेट में हड़बड़ी मची आले। हड़बड़ी ना मची। काहे ना? तो ये कहने, अब ना जाए तरी तमे बता दें तो कोनो अवन बेजा भाई। जैसे तू न बोला बहन, जब हमने बात कही तो एमे बीच में ना बोले के चाहिए। हम सब ने आग लगवा ले खाली। अभी ज्यादा बोलत देख। का देख रे? नहीं, का देख? बबुआ, अब बजा ले। का देख? काहे मार सारे? तूने का देख? बात कर, काले ने क्यों उसने बताया? काहे ना बताई? विधायक जी हमरे क्या फोन करे आने, कहने दू ठे दे दी कंबल, एक ठे रमोल दे दे, एक ठे अपने ले ले। आज हक डाले ये। का हक डाले? अरे जौन खाल करा हजम कर लेता है महाराज। हमरे हजम ना होत। हाँ, एक ठे जाइम के गोली ले ले, खाबे हजम हो जाई। तो लाइक देता है ना? हाँ, वो मांग ले विधायक जी से, लाइक तुम्हें दे दिए, फिर यार बात हजम हो जाई। बात करे ला, कहने के उसने कहा, एक ठे तुम्हें दे दिए, एक ठे अपने। अब यो जान ये, यो जाई मांग उनसे। तो और चिल्ला चिल्ला जना होते। तैं सारे चिल्लात है। और का नहीं? मान ला हम तो धीरे बोल रही है। धीरे बोल रहे हैं। इतना देर से कहा था, यो जान ये। अब यो जाई मांगी। अब हमहू जा मांगब उनसे, सांसद से। कह दे भैया, दोनों जनी डाले, हम कहे ना सांसद ना हैं, विधायक हैं। तो रहू कहे ना हो बुद्धि। इन्हें बुद्धि ना कि ना तुमके। ये सरू कंबल लेवे। चलावा। ला ले। साथे रहा लायक ना तो निशान के। तोरे साथे लायक ना तो आने से बहुत डर नीच है यार। काहे अपने ले ला फायदा, खाली साथे साथे घुमैबे ताने। बतैबो ना कइले कंबल मिलत ह। तो ठे तू पाइए था तो तब। जैसे सुना, ज्यादा तारसी मत झारा। तीन खाली दुई ठे रहल। एक ठे कहे, एक ठे, एक ठे अपने ले ले, हमने गए रही तो हमने लेब ना। खाली साथे साथे घुमावा इसे पीछे पीछे ठंडी के। अरे, तो दू ठे बातों में फाड़ के देई तू, हैं? अगर दू ठे हो, तो ठे आधा ही दे, आधा ही दे, तो ना होई। ऐसे काली, ऐसे काली दाना अपने मुँह से। इसे पूछा? गोड़वा तो पाई आधा दे तो तू है। वैसे तोहार गोड़वा बहुत बा यार, वार भले आधा से तू पैंट फटले बा, आधा कम्बल के काट देना है। हाँ, बती में, हाँ, घर में खाली। खाली तोहरे से साथे घुमइबे करबे। मत बोल गोलुआ। अंगुरी हमें मत देखाए, जान ले। देख ले अंशुआ। बवाल हम देखत हई। हाँ। पहले बवाल हमें का हो? साले लेके, तब तोने साले पीछे रहा लिया, तोने आग लगा दे। खाली तोहरे से अब पूरा गाँव भर शोर हो, ने कम्बल पाए, ने कम्बल पाए, हम जा। जान जाई अब। का जान, जान के तब का करी? सुना? हाँ। ई बात यहीं तक बाय। 100-200 ने दे दा, कि जाने नहीं। बतइबे ना ने रे? ना बताई, 100-200 ना है। हैं? एक आधा आधा कम्बल और दे दे। सब दे, फालतू नहीं बोला, अब्बे ना हम, अब्बे, अंगूरी मत दिखाया। अब्बे दोनों मिला मिल गिराई। दोनों जने की बात हो गई। भाई आया बता उसके बाद। बात करे ले। आधा नहीं है सर अभी। उन्ने सारे गद्दार रनन के साथे अब एको दिन ना रहा। सारे खाली पाछे पाछे घुमाइए, फायदा अपने उठाइए। जो सारे अब लौके मत जो। उ तो जात हो ना, और तू आज के बाद जान लिया, क्यों कौनो चीज दे ने तो आग हकल मत करा सबसे यार बार। चला ठीक है ना का? नहीं ठीक ना, आज फाइनल कर लिया। समझ में आयल कि नहीं? का तो और गोड़वा रख के यहाँ? तो रख ले गोड़वा, बतिये भी ना। और अगर रहा को हमारे साथ ना तो इज्जत से रहल करा। नहीं, तू भाग जाई लागे। जो सारे हम भाग, जाते। भाग, भाग, भाग। साले आए मत, सुबह जान ले साले, चोर साले। कौनो बात का साला हजम ना होता।